पानी, गरम पानी। ला जा, ले ला गरम पानी, धले पिए घरे। एक हफ्ता नैहरे का चली गए है, पूरा दुआर आंगन एकदम गंधात बाटे। पूरा ऐसे मर उसियार, मर पाती, बाबा हियाँ कीड़ा बिच्छी आए जाए, डस ले। हाँ? मान ले बुढ़वा का आँखी से नाहीं देखात बाटे, जौन हमार मनसेधुआ बा, एकरे पता नाहीं का अँखिया में है क्या, देखाता ही नाहीं, सही ना। साफ सफाई कौनो चिंता ही नाहीं करता। बतावा, अब ऐसा करी कि इसको दुआर आंगन साफ ना हो। जब से अपने बाबू का आँखी खोलाए के आए हैं, तब से हमरे बाबू कमजोरान चला जात हैं। बेटवा। हाँ बाबू। बहुत जोर पिरात बा हमार अँखिया। बाबू, हम लगा है गोड़ ओड़ मीजत है ना। बस रे। बहुत सांस फूलत बा। एक तो मेहरारू। हाँ बेटवा। हाँ बाबू। दुल्हनिया कह दे लोटा पानी दे दे। अरे! एक तो एका पता नहीं, काल नैहरे से आए, एका पता ही नहीं चलता है का करत है। कस रे, बाबू पानी दे दे रे एक लोटा। तू नाहीं दे सकत है का? तू का लड़ित पे रहता है हम बैठ के? दुआर पर पड़त है तो का समझ नहीं आवता है? हाँ? पानी उनी दे, हम साफ कर ले तब हम आऊ। बाबू, हाँ। रुका, हम जाई, ओकर लियाए आई जाना। दवाई खाए के समय हो हाँ बाबू, लियाए के आवत ही। लियाए के आओ जल्दी। तू ओलरा रहा बाबू। जा, हम उठन ना पाए। आवत ही ओकर लियाए। अरे। का यार? बाबू पानी मांगत हैं। पानी तू ना दे सकता है, तुम्हारा हाथ टूट गया है। बाबू हम लगे बैठा रहे, बाबू जानत है आँखी ओखी खोलाए ही, उनके लगे रहब जरूरी है। लगवा हर का अकेले हेरा जाता है का, साफ कर थई लेकर ना। चल पानी दे दे एक लोटा, एक लोटा पानी दे दे गरम कई बाबू हमरे। गरम पानी कह, गरम पानी कह दे। एक हफ्ता घर से नैहरे का चली गए हम, मारे हाथ पूरा दुआर आंगन गंधवाई दे यार। ई तोहार ई हम बुढ़वा के सेवा ना कइ पाऊ। गरम पानी, गरम पानी। जब मरई लाए पड़ा रहे तब का आँखी खोलाई दे? अरे ई बताओ, हम बाबू के सेवा करे के दुआर मोहर लीपी पोती। तोहार बाबू है, तू अपन सेवा करा, और नाहीं तो हियाँ लिया के चला जा हियाँ घर दुआरे, समझे? हाँ? हाँ। घर दुआर से निकल, निकल जा हियाँ। इतनी बड़ी तोर मजाल, हम बाप पूत निकल जाई। हम बेच के आई है, कौनो खरीद के हम नहीं ले आई है। ये सब हमसे ना होए, तोहार किहा करम। का बताई, समझे? राम? ए बाबू, हाँ। सुनत हव ओकर बतलौझा? सुनत तो है बेटवा, का करी, अब बुढ़ाई दाम कुछ नहीं कह सके। बाबू हो, हाँ। हम ओका छोड़ सकी थी, लेकिन अपने बाप के ना छोड़ब हम। अरे बेटवा। बाबू, हाँ। आवा चली। कहाँ? चला कहूँ भी रह ले बाबू तो। नहीं बेटवा, अपन जर जमीन घर दुआर छोड़ के हम कहूँ न जाब। काहे बाबू? अरे अपन घर दुआर हम जर जमीन छोड़ के ओकरे कहे चला चल भाई घर छोड़ के। कौन घर कौन दुआर? हमारा। नहीं नहीं, हियाँ जा। तोहार रोज जो थूकत अहा ना रोज, ये हमार किहा करम ना होए। खोक, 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 उठा पहले। जा यहाँ। तू लिया के जाता कहाँ नहीं? हम ना जाब, हम मर जाब, ये ठीक है, हम ना जाब घर दुआर लिया छोड़ के। चला जा। बाबू सुना। हाँ। एकर जगह जमीन का फर पर रही। जाता है काहे? हाँ। अरे दांत दे सब मर जाता है। अरे तो बुजराम तू एक बार बात हो, अब हमसे नहीं होता है। कैसे ना होए? हट। हाँ, बेटा। ए बाबू। हाँ, निकल जा। अरे तो। ऐसा है। ए बाबू। जा अपने बाबा। जाते ही बुजराम। जा। तो का हम बताऊं? का बताऊं बा? घबरा जिन। जा, हम देख रहे हैं। जब हमरे बाबू ठीक हो जाही, तब तोहका बताऊं। हाँ, ठीक हो जाए। घबरा जिन। ठीक है। हमार जूतवा लेके आओ, बेटवा। नहीं। रामायण का हम। बेटवा। हाँ बाबू। घर दुआर छोड़ जात ही, काहे के जात ही एक दिन भगबू, परिणाम एकर पउबू। हाँ, हाँ, हमारे बिना तू रह नहीं सकतू। हाँ, जा, हमरा बुढ़वा बाप का देखिए कहे ना। हाँ, देख, देख। हाँ, तोहार हम देख ले। कुर्सी आई जाए। अरे, तोहरा सबका हम बताओ। हाँ। आज हमार बाप हमरे कपारे पर है, तो हम बताई। जा, जा, जा। हाँ। मालूम दे। जा, भाई। बात आने दी बात, धस मारी। भगबू, भगबू। जा, बाहर नींद निकाल ले हम। अब हम अकेले रहबै, बनाउब खाब बढ़िया बढ़िया खाना पीना, हमार माई बाप इतना रुपया दे देहे हैं, कम पाए तो खुदे पहुँचाई देही। हमार भाई तो सऊदिया रहत ही। इन्हन दहिजरा नातिन, पता नहीं का दिन भर खाऊं, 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 खाऊं करत रही, और करत करत हमार जियो कच्छ होइ गया। जाए, जाए तो अब तो हम मजे कर। दोनों फटा जूता नहीं मुँह लगे ना, रोज ओरमाए रहे। धनिया पानी लिया, गरम पानी, गरम पानी, ला जा, ले ला गरम पानी, धनिया पिए घर। हाँ, चल, उठा लिया के। चला बाबू, हम लिया चलत हई ना। हमार चला नहीं कहीं जात बा। हमार बेटवा चला नहीं कहीं जात बा। का भा बाबू? हमार नहीं चला कहीं जात बा। का भा? हमार सांस बहुत फूलत बा। ए बाबू, वाह देखा वाह, वही, वाह एक जुग्गी देखात है। आवत ही, उ छोटवार गाँव है जाना। एक तो हमार आँखें बहुत पिरात बा। वाह, ए गौना निचकाई आए ही हो। चली। आया बा, चली। हमार घर दुआर सब छूट जात बा। कहाँ चलबे लियाइ के? अब टेंशन जिन ले। अरे राम हो, चला बेटवा, चला। कहाँ लिया चलबे? वाह, देखा गाँव आइ गए बाबू। हमार चला नाहीं कहीं जात बा। हाँ भा बाबू। अरे हमार बहुत सीना पिरात बा। सीना पिरात बा? हाँ, सांस फूलत बा। अरे बाप रे। बिराने गाँव में आइ गया, ये पता नहीं हियाँ हमको कहाँ बैठा कहाँ बा। हमसे नाहीं चला कहीं जात बा। अरे बाबू, का हुआ? बहुत सांस फूलत बा। अरे मोर बाबू। अरे मोर बाबू हो। ए बाबू, बाबू उठा बाबू। ए बाबू। अरे यार, इसी बुढ़वा है कि जवान यार, ते काहे रोवा के? कुछ का बात भैया है यार? का भैया है? अरे का भा? अरे का भा? बाबू हमारे छोड़ी के चला गए रे बाबू। अरे ओ रे बाबू। जिन रोवा भैया, जिन रोवा, जिन रोवा। जिन रोवा। जिन रोवा। जिन रोवा भैया। छोड़ी के चला गए मोरे बाबू। जिन रोवा, जिन रोवा। मारी के दियस भगाई। कैसे भा भैया? रे मेहरारुआ रे मोरे बाबू। रोवा जिन, रोवा जिन, रोवा जिन। ई ईश्वर के जवन देन बा भैया, जो कहनो अच्छा कहनो खराब कहनो, जाना भैया। रोवा जिन, रोवा जिन, रोवा जिन। इनका आप ले चला जानता है, बोला चला के क्रियाकर्म करा, है ना? रोवा ना, रोवा ना। भैया, हमरे पास एको पैसा नहीं बाबा। तू काहे परेशान है? चल, हम हई ना, जवन लागे हम लगाउब ना। हमारे यहाँ घर दुआर नाहीं बा भाई। नहीं बा, हम हई ना, काहे परेशान? तू हमका अपन दोस्त समझा ना भैया, तू अपन दोस्त समझा। ए भाई, कैसे करी बाबू का अपना? चला, हम हई ना, चला, उठावा इनका, चला, रोवा ना, रोवा ना, रोवा ना, बोल, रोवा ना, चल, उठावा, उठावा, रोवा ना, हम हई ना। चला, चला। चला, उठावा। उठावा, उठावा। उठावा, रोवा ना, रोवा ना, रोवा ना। अरे, के है ना? अब हमका बताइ दे के है। बताइ दे के है ना अब। अरे, तू तो हमार बेटवा। अरे बेटवा, तोहार बाबू है। बाबू? हाँ। मगर हमरे बाबू तो मर गया है। बेटवा, तू हमका जीते जलाइ दे रहा। हम भूत बन गए, भूत। हमार बाबू भगवान बन गए। हमरे बाबू के सीना में दर्द हुआ, वो मर गए रहे। बेटवा, तोहार गलती नाहीं बा। वो तू तो बेटवा एकदम श्रवण रहा, श्रवण, तू तो एकदम श्रवण रहा तू। हाँ बाबू, हमरे औरतिया बहुत हरहट है। लेकिन बेटवा मार के हमहू के बाबू भगाई दिहस घर। तू बेटवा कहाँ भटकत है बेटवा? कहाँ भटकत है? खाए के सहारा नहीं बा। अरे काहे ना जाता रहे बेटवा? नहीं सहारा। मेहरारू के देख मारे नहीं जाए बाबू। ठीक बेटवा, हम तोहरे मेहरारू का सुधराई देब। आज ही भेष में बाबू तू हमका दिखाई दे। बेटवा, तोहर हम ढाल बन के रक्षा करब, ढाल बन के। ठीक है बाबू। हाँ। जा बेटवा, जा। जा, ठीक है बाबू, जा कहीं। तोहरे मेहरारू के ना छोड़ब हम। ठीक है बाबू, ओका मार डावा। मार डावा, हमरे दादा बहुत अन्याय करे। तू के है यार, सच बताए हमका। पहचान नादान स्त्री, पहचान, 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 पहचान। पहचान नहीं बाबा, नहीं। ओ ससुर, ससुर। ससुर हमार तो भाग गए, आए नहीं घरे। भाग के, भाग के, इसी बात का तो। भाग के, ये घर से निकाल दिया। भूख के मारे मर गया, मर गया, मर गया मेरा बेटा, कहाँ भाग रहा है? मैं उसका आत्मा। हम ऐसे गलती नहीं। देख, देख, सुन, सुन, सुन। हाँ। मौत तो हम कइ दे, लेकिन जा हमरे बेटवा खेर के लिया। और तू साथे रहो, साथे रहो, कौनो परेशानी करे। हमार के आ जा भाई, हे लिए, वही हे। कौनो परेशानी करे कोशिश करो तो करो। नहीं, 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 नहीं। पति के ढाल मन कसम रहा। अरे, मौत, मौत निकाले, कलेजा निकाले, कौनो प्रकार अगर गलती करबे तो। नहीं, नहीं, ऐसा ना गलती होए दोबारा जिंदगी में। चल तो के हम माफ करे अपने बेटवा के नाते। जय हो बाबू। अब ते माफ करे लायक कर ना के ना। हमका छोड़ दे, हम अपने पति का आज के आज हम छोड़ के हेर खोज के नहीं। मजा राम। जय हो, जय हो। अब अपने हम पति के चाहे जहाँ से खोज लियो भाई, हम ऐसा गलती नहीं कर भाई। अब हम आज के आज उनका हम हेर के ले आओ, हम अकेले हमार जीवन भैया, अरे ऐसा गलती आप सब लोग ना करही, जैसे हम आज कई भोगत पछतात ही। अपने ससुर अपने आदमी के भगाए दिहा लालच में, मोह माया में, घर दुआर प्रॉपर्टी में, लेकिन अंत में का भवा भैया, आप सब देखते ही है ना, ऐसा कष्ट होई बाद में, लेकिन आप सब लोग ऐसा ना करा भैया। जौन पतोह वो अपने ससुर के साथे और अपने आदमी के साथे ऐसे करी, यही फल पाई। यही फल पाई। यही नतीजा जैसे हम लोग कॉमेडी रूप में दिखाए भैया, ऐसे आप लोग करे कोशिश ना। आप सब लोग से विनती है, ससुर के अपन बाप समझे, पति के जना तोहार भगवान ही है। परमेश्वर समझे। परमेश्वर समझ करके उनका आप पूजा पाठ करा, उनका समय से खाना पीना, रख रखाव रखा। वीडियो अच्छा लगा है तो वीडियो को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें और दोस्तों के साथ शेयर करें। शेयर करें। नेक्स्ट वीडियो में फिर हाजिर होंगे, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।